कहे रखे का? भैया पढ़े लिखे हइये बा, मान ल्या भाई पढ़तो बा, भाई पढ़बई करे। अच्छा चला ठीक है भैया, लड़की मत बनावा। ए भैया गोभौरू। हाँ बाऊ। अरे भैया पनिया उनिया लेके आवता न, गुड़ा उड़ा पनिया इधर आवा, गुड़ा लेके आवा। तो कैसे भैया लड़की ना गोभौरा रखे हो? बस बा भैया ना, पिछोरवा गोभी वोभी लगावत रहन। हाँ। ई ससुरवा जब हेत्ते हेत्ते बतिया लागे छोट छोट होए फुलवा ना, हाँ। जाए नोच नोच खाई ले। अच्छा। तब से एका गोभौरा गोभौरा सबनो कहे लगे। अच्छा, हाँ, अच्छा, राजी। चलो ठीक। बल्कि भाई ये आओ प्रधान। ये यार गोड़ ओड़ तो धई लेबे। No, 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 no. ई का कर? तू ही तो कहे रखे का?